अरे मम्मी रे, अरे मम्मी रे, आय, आय, छोड़ दे, पतोहिया छोड़ दे, पतोहिया छोड़ दे, अरे मैया। पंखा ले जही रोज घरे में भितराइ लेही, भितराइ के खूब बढ़िया से हवा लेथिन। आजे तो उनका हम लेवाउब हवा। नदी गाड़ू के बियाह शादी कइ दिहे हई, त अपने मन के होइ गए हन, जवन मेहर कहत है ना, उहे सुनत हन। माई के ना देखी कि गरमत बा, माई कैसे बाटे। आज पंखा उठाए ले आई है, अब ना उनका छुए न देब, हमहिन हवा लेबै। इतना तेज गर्मी पड़त है, सांस तर ऊपर होत है। हाँ, चली गवा बाटई। छुए बना का जानी लाइन ओइन न मार दे, कुल अचर पचर गवा बाटई। अब जवन है बैठ के ना यहीं तरबूज खाबई। हेरिया नहीं आऊ तू। अरे कुल माटी लाग बाटई। घरे में लइ जाके धई देब ना, पतोह जवन बाटई हमरे भीतरे खाए के चुकई देत है। आज तो हम अपने पेट भर के खाबई। तीने ब्याह का जनी जवन है कम न पड़ जाए। हाँ, कवन काटी? जाए दे, काटत है। एक ही पहिले देखी मीठ उठ बा कि नाई। दहिजरक नाती दे दई के गवा है, कहा बहुत मीठ होए। कहूँ देखइ न भीतर से। अब वहाँ देखी ना तो उनका तो छाती न बढ़ जाए, कहीं बूढ़ा इतना खाइ ले गऊ। उनकर तो अबर अपना चाहे जितना खाए के हजम कइ लें, अब बूढ़ा के देख लेही तो छाती जवन है फाटे लागत है उनकर। हाँ, कट गयो बाबा, पकत बाटे, लाल लाल बा। आवत त नाई बे, जल्दी जल्दी खाइ ले। हउआ कहाँ लागत बाटे? लगाए लेकिन सही नाई लाग पंखवा। हमरे ओरी हउआ नहीं आवत बाटे। देखी पहिले मीठ बा कि नाई। कम मीठ बा। नदी गाड़ा लेहेस इतना पैसा, लेकिन सही से मीठ नाई ने। अब जाके ना आत्मा के शांति मिले जब तक तीनों तरबूज ना खा लेबै। कहो बूढ़ा, अकेले चाभत या कुल, कम तो न परी? तोसे देखा ना देखा तू पहुँच गयू। तोसे देखा ना देखा तू पहुँच गयू। तोहार पेट एक हाड़ी होइ गया है, भरबे ना करत जब देखा तब। हियाँ सब दुपहरिया में सोए जही ना, त अपना गुचुर फुचुर, गुचुर फुचुर कुछ न कुछ खात रही। अई पंखा कहाँ चलाऊ हूँ? हे, हे, हे! का? का करे पंखो बंद करे है? तोरे बाप के पंखा? केहू के पंखा होय, ओका चालू करे, इतना तेज गर्मी लागत है। तोरे गर्मी लागत है, हमरे ठंडी लागत है, बोरा ओढ़ लेके, हाँ? हाँ? ढेर जिन बोला, रोज तुहिन पंखा के हवा लेत हू। तब त जब हमार बाप हमरे बियाह में पंखा देहस त कहू, "सड़हा पंखा देहे बाटे, हे एका लाते से दर्द फेंक द।" और आज ये पंखा तोका बड़ा मन भावता, हमरे पंखा उठाए के हवा लेतिया, बढ़िया आराम से हरमिंजी काट के चापतिया है। हे देखा, जब तोहार बाप देहे रहन ना, ऐसे ऐसे डोलत रहा है। हाँ। ओका बिगड़ा रहा, हमार बेटवा लाई के पैसा दे के बनवास, तब हरहराई चला, तहरे के हवा देता है। तोहार मुँहवा हो, तोहार बेटवा में भर देस, वो हरहराई चलाई ला। पंखा दोबारा छू जिन, बताई देतई। और ये हरमिंजी छोड़ा। हम अपने बदे एक खरीदे ही। राक्षसिन ढेर के जिन हो जाओ, हम सब ना खाई जाने का। हे देखा, खाई जाना तू तो अपन खरीद के लाइक खाऊ, हमार छोड़ा एका। हाँ, तो तोहार खरीदा ना होई, हमार मनसेधू पैसा में लगाए बा। आ हो, तोहरे मनसेधू तो हमार बेटवा ना आई है। अब भाई बल्ब कूचे भी पकड़ के तो काम। का ते मनई नहीं धई दे इज्जत ना धरा से। बूढ़ दा। काहे देई? राक्षसिन भाई बाटिन एकदम से। अरे त तू मनई हो ना, तू का करे खाबू तब? ले, खाबू? मरबू तू? हमें जे मरबू? हाँ? पातर के है ना? वहाँ होबू पातर के, खाई खाती हो जाते पातर के, लाओ धर हमार। नहीं ना दे। धाई दे कहत है। किचाहिन जिन करू। हम किचाइन ना करे थे, तू आऊ, हम तो तोहरे लगे ना आए, तू का करे हमरे लगे आऊ है? का करे तू पंखा लेके आऊ हमरे घरे में से? पंखा। कैसे हिम्मत भी तोहार हमरे रूम में जाए के? ना रूम लॉक करबू ना कुछ, घटाक से घुस आबू जैसे तोरे बाप के रूम में आटे। अच्छा, तोहार बाप बनवाए तो दे रहा? हाँ, हमार बाप तो हमें जितना दे दे रहा ना, उतना तू सपना देखा। जौन तोहार बाप देहब ना, उ तोहका बदे देहब, तुहन कुल तूरत हऊ, हम ना तूरत ही है। पंखवा का करे तू लेके आओ अपने लगे हवा ले लागू झटा झट। पंखवा ना हमार बेटवा कहे तब लेके आए हैं, एक धरे जा। ज्यादा का? नहीं ज्यादा। हाँ, ज्यादा का? तो बताई दी का? नहीं बताई जिन दे, हमार नहीं जी ना देब। काहे ना देब? ना देब, हमार सबके पेट ना, हम सब खाए ना जानित का? हाँ, तो जा खरीद तू के खा। अकेले कितना खाबू? हम चाहे जितना खाई, तोहसे का मतलब बा? देखा अम्मा, ढेर के हमसे झगड़ा जिन करा, गाँव देश के मनई आ जाई, बेवजह ही लाइन लगाई लेही कि गाँव देश के मनई जानत हैं तू कैसे बाटू है। हाँ। हाँ। ओका बतावे के जरूरत नाहीं बाटे। हाँ, तो हम ना दी। दई दे कहत ही। ना दे। ना देबी? नाहीं, ना दे। हाँ, तो पंखा जिन लइ जा। अपन पंखा लइ जाब, काहे ना लइ जाई? तो का हमारे हरमिंजी लेके जाता हूँ? ये हमरे मनसेधू क पैसा है। हाँ, तो इहे जौन मेरे बेटवा के देना है। हे, हमार बाप दे, बस समझो। हमार बेटवा ना हो, तू कैसे अउबे कर, तू कैसे पंखो अउबे? हट जाओ सीधे। ना देबे पंखा, हम बिल्कुल ना छुए देबे। अरे, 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 अरे। अब भाई फोड़ डाला पकड़ के। फोड़ डालबू तो नुकसान हो जाए। ओका धरा। हट, पंखा ना देबे हम। मनई नहीं है, चली जा, हटा, हटा जल्दी से। तो कमजोर दिखात ही। कमजोर के बात कमजोर दिखात ही। हाँ, चल हटा, हमार पंखा छोड़। ये लड़े तू आई हो? हाँ, लड़ब हम। लड़े आई हो तू? हमरे लड़े के मन बा। बोले लड़बू? बोले लड़बू? हमका लड़े के नाहीं, बकवास नाहीं करे के बाटे। मंगलसूत्र तोरे चाहती है? तोरी ना तो का हो जाए? तार बाप दूसर गढ़ाई दे। हमरे बापे के बल पे कूदत यहाँ। का हुआ तोहार? हम ना कूदत है, तू कूदत है। तू कूदत है। हमार बाप पंखा देहे बा, हमार बाप ई देहे बा, ऊ देहे बा। ढेर की चाहन होई अम्मा, अब बैठ जा आराम से। तो जा वही बाप। बैठ जा, सुन तू कहे नहीं, मना कर दही। आ छोड़ दे, कहत हई, छोड़ दे। अब दोबारा उठू जिन, बता देत ही। अरे माई रे। ये पंखा खा ले, बुढ़ाई। जवन बा हरामखोर ना, हमार जीव डराता ही रहा, लेकिन नहीं, ये अपने मन ही करत है। लइ जा, लइ जा। अपने बुढ़वा मनसेधू क कह दू ना, तोहे एक ही पंखा खरीद के दे दी, आराम से खूब हवा लू, तोहे केउ मना करे नहीं, लेकिन हमार पंखा छूबू ना, तोरे मुड़े के बार नोच ले। हाँ, तो अपने बाप के कह देना, एक तोहे भी तू घर बनवा दे अलग से। ये हमरे मनसेधू क बनवावा घर है। पैसा ना हमार बाप देहे बा और पूरा पैसा हमरे मनसेधू क लगा बा। अच्छा। हाँ, तोहार लंगड़वा मनसेधू क रुपया देहे ना बा। तोसे के बड़ बड़ बोलाई? हाँ। हे, अब तो एक जिन लइ जा, तू अपन पंखा लइ जात हो तो अपन पंखा लइ जा, ओका हमार जिन छुआ, बताइ देत ही है। हटा, मुँह बनाए हु है। कहत ही हमार जिन छुआ, लइ जा अपन पंखा, लइ जा। कहाँ गया? रुको ता तोका बतवाई। हाँ, बतवावा। हाँ। देख लेत ही महूँ। पंखा लइके जाते ही। जा अपन पंखा लइके। एक्कै तो खाई पाए, इतना तेज गर्मी पड़त है। माई आई ना, पंखा उठाए लइ गई हैं। चल तहिने इनके भतारे से ना लूकी लगाए के आज इनका कुचवाई थे, ओकरे बाद आई थे शांति से बैठ के आराम से तब खाई थे। बहुत बड़ी यही ने कुछ बुतवाई जइहीं। सारी दुनिया के मजा एक तरफ और गर्मी में बागी में सोवे के मजा एक तरफ। मस्त रहा मस्ती में, आग लागे बस्ती में। सारी दुनिया ओफर परे, मरे बिलाए चाहे जौन, हमसे नहीं मतलब बा। हम अपने बागी में ही सोब बस। मस्त फर्स्ट क्लास हवा चलत ही बागी में। हियाँ पंखा, एसी, कूलर कौनो कामे नहीं आइबे। पेड़ लगा देना हमरे, आजा 52 ठे अपन मौज मारब। ए बेटवा, तोहार मेहरारू इतना हरामी बाटइ, हम्मे इतना मारेस, इतना मारेस, हमार झोंटा उखाड़ उखाड़ के पूछा जिन। और जौन आए का कहे, हम खिरबिंजी ले रहे, उहउ नाई हम्मे खाए दिहिन, और पंखा रहा, उहउ उठा के ले घरे में चली गई हैं। रच्चौ अपने मेहरारू के समझौता नाई तू, कपारे पे चढ़ाए जाता है। देखा, जौन आजकल के जौन सास होत हैं ना, अगर वो बहू के अपने बिटिया के नहीं माने ना, तो लड़ाई होबे नहीं करे। अरे, कुल कहा क्या है खाली, उनका केतना जौन है घियम बोरे रहा ना, तब वो कहीं, "तू तो महतारी थोड़ी ना, तू तो सास आहू है।" नाहीं तो सास वैसे बिहेव ही करत ही। सास जौन है ना, बिटिया के नाहीं, अपने पतोह के नाहीं मानती। दहिजरू के नाती कुल तू हमरे गलती नहीं करबा। तोहार गलती नाहीं देत माई, लेकिन तू गलत अहू, ठीक बा? गलती ना देत हा, हम गलत अही। और का? का, कौन गलती करे बताओ? हम कहा थे तोका हम जानत ना यही, कौनो चीज होए, लइके अबू अढ़ैयल मंगाए लेबू, और अकेले बैठ के हुरबू, तोहार पेट है कि मड़ार। सब देखा लड़के तोहरे दुइ ठे बाटन, पतोह बा, सबके बांट के खाए जात है। तोहार आदत इतना गड़बड़ बा, कौनो चीज मंगाबू, अकेले खात हो। अरे तो हम सब दिन खाए है, खाबे नहीं, खाए बदे जौन है पेट अपन मार ले। हाँ तो खा, हमसे मरी। तो तू सा ना खाता, भीतर मंगाए मंगाए ले आवत है, तो छोला जलेबी समोसा खियावत है तो। देखा, हमसे चाहे जौन खाए, उसे मतलब ना है, जौन महतारी होती है ना, उनका अपने लड़कियन खियावे चाही। अच्छा। हाँ। बेटवा लइ आवे भीतर, अपना खा ले, अपने मेहरी के खियाई दे। ओकर कौनो मलिकाना नाहीं ना, और हम खाई ले तो बेजान हो जाइत है। देखा। वाह, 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 बूढ़ा। मतलब हियाँ आए बाटे तू हमरे मनसेधू हमरे खिलाफ भरत हिया, हाँ? तो काव करी बताई ने, दूसरे को बतावे जाई। एक पसेरी हरमिंजी, और आए हमरे मनसेधू से कहत हिया, तोहार मेहरारू खाए जाई। देखा कैसे कहत ही। देखा माई, हम कुछ ना जानी, तोहार दुनिया के मैटर है, अपन दुनिया समझा, हम उन बीच में हम कुछ ना हो। देखा, तू सब चाहे लड़ाई करा, चाहे तू सब मरा कटा, चाहे ओफर पेरा, चाहे तू इनका मारा, ठीक बा है, चाहे तू इनका मारा, लेकिन हम कुछ ना बोलब। अब जब तोहार परमिशन मिल गया है ना, अब इनका देखा कैसे फुकनी बनाई। अरे मोटकी भैंसी, छोड़ दे रे, लग जाए। आय माई रे। अरे बचाओ रे। आय माई रे। बोला अम्मा। टूट गई, टूट गई। पड़ी यहाँ। अरे राम हो, दहिजरू नाती बैठ आया। आय, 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 आय। तो ये चाप देब ना, देखा, ऐसे निहुर जाबू। तुसे मारा चाहे ऊपर पर हम जाते हैं। तू जा, तू जा। आय, ये दहिजरू नाती मर जाबा, तू जवन आय। ए माई, हमका मारत है ने, कहत है जिन मार हमका, छोड़ दे। तोहका यहाँ छोड़ब ना। हमरे मनसेधू झगड़ा लगवाबू। का झगड़ा लगवावत है? झगड़ा लगवाबू। जवन पंखा लेबू। कहा तई छोड़ दे। ऊपर करा, पंखा लेबू। ओ, ये फोड़ दे। पंखा लेबू। हाँ? तोहका बनाई, खियाई, माजी धोई, ऊपर से हमरे मनसेधू झगड़ा लगवाबू। आय भाई, ओ, कवन पता हमको। लाज ना लगत, झगड़ा लगवाबू, लगवाबू झगड़ा उसके बाद। हाँ? मेहर मनसेधू झगड़ा लगवाबू। अरे, हम झगड़ा का लगवावत है, इतना हमका मारत हुआ है। ये बतावत यहाँ, हरमिंजी हम खाई ले, चाभिन अपना लगावत यहाँ, हमार नाम, पंखा लग चली गयो, एक ही तो खाए है, एक ही तो खाए है। खाओ तो काहे हमार नाम लगाओ? का करे पंखा तू लेके गऊ है? तू चाभुत काहे हमार नाम लगाओ? हमार में पेट नाहीं भरा बे, वो खवैया रहे हैं। हाथी भाई हो ना? हाथी भाई है ये। छोड़ भैया है तोहार। पेट नाहीं भरत, मड़ार भैया है। इतना तेज तेज मारत हो, कुल गर्दन उर्दन पिराए लागत बाटे। मारब ना आवे तोहार, देखा का हाल करी थी। अब हट जाओ हमरे लगे से। तोका आज हम छोड़ब ना। आज हम सनकी ना तो यहाँ छोड़ब ना। अब हम आउ लागब मारे। मार तू, मार, देख कैसे मार, तू मार। छोड़ दे कहत है। का? आय, यहाँ तो टूट गया रे। आय, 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 आय। बोला। अरे मम्मी रे, अरे मम्मी रे। आय, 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 छोड़ दे, पतोहिया छोड़ दे। पतोहिया छोड़ दे, मर जा रे। अरे मर जा। मरा, मरा। आ, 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 मरा, मम्मी रे। अब मजा आई क्या? कुल पिरात बाटे इतना मारे से। केस माई रोवत हऊ? हाँ? आई गया तू नदी गाड़ू घूम के। हाँ? अरे राम रे। ला ठंडा पिए ला। दहिजरू नाती तू पिए मरा ठंडा पी के। का बा, केस रोवत हऊ, बतावा ओका। हमका इतना मार मारिन है। के मारे से? के मारिन, के बाटी ना ये जवन एक कहिन है। कवन है ये? अरे तोर भौजी। भौजी मारिन है? तऊ। भैया कुछ नाहीं बोले न? भैया नदी गाड़ू वो मेरे गुलाम होइ गए वहाँ, उनका बताए हत कहतेन हमरे गलती कुल निकारत है ना, इतना कुल हमका मारिन, कुल हमार हाथ गोड़ कुल पिरात है, झोंटा उखाड़ उखाड़ मारिन एकदम से। बहुत मारिन है। बहुत मारिन है। ठीक माई, जानता हूँ, हमार बियाह कराए दे, हम आपन मेहरारू लिया के तोहार बहुत सेवा करब, बहुत करब। हाँ, दहिजरू नाती देखाता भी एक जनी करे है ने, अघवावत यही हमका, ओ आ जही जुड़वाई देही। सही माई झूठ नाहीं कहत है। सही माई झूठ नाहीं करत है, ऐसे बियाह करवावे के रहत ना, सब जने ऐसे कहत है। हाँ। अब केहू के बियाह न करबई, अपन अपन कइ लेत जा। कहाँ गए ना अच्छे भैया भौजी? गए हुई घरे में, और कहाँ जाए, भितरिया में घुसरा होई ही। चला उठो, हम देखत है, चला। चला उठो। चला। चला आवा। अरे माई रे। वहारी वो दुनो जने लड़ाई के बाटी ना, अपन कटाई मरे, यार तरबूज हम ले चल के अपन बढ़िया से खाब में पिछवारे, फर्स्ट क्लास। अरे हे नी बहरू, हाँ। तू ही न अकेला का हम खाई ना जानी, हमार पेट ना बका। अरे तो माई से लड़ाई के ना ले पाऊ। देखी हम खाब ना। एक काम करे, जौन चक्कू और बात थरिया ले चला, पिछवारे खावा जाए। हाँ, सही कहता ना, ये बुढ़िया आ जाए ना, हाँ, हमारे हाँ। चाचा, चाचा का खाए ना दे, कुली हो खाए ना है। तुरंत ले चला, माई आ जाए। हाँ, आओ जल्दी पिछवारे आओ। तुरंत चला। जल्दी आवा। ये रखा। हरमिंजी के नशा तोरे चापे बा कि खंझाटी में आई यहाँ। अरे माई जंतु ना, हमरे माई हमरे लबलबाई है, ओकर ना, ओकर चार पांच तरबिंजी खा लेना, तब ओकर मरार नाहीं भरत। हाँ, तो तोरे कौन भर जात, काटा जल्दी अब। देखत हऊ, एक खा ले, दूठ बा ना, रख के मैं फिर आवत खात। एक ही धई देते, आज हमार भइयो कहत रहे ना आवे, ओके नैहरे भिजवाई दे। नैहरे ना ससुर, इहाँ खाए खाइए ना ने, नैहरे पहले जुगाड़ रख ले। हाँ, तब का भा बताऊँ, भेज दे भाई। काटा, काटा, काटा। काट दे बोला ना। हाँ, काटा। तू काटा, हम देखत हई, ललका, ललका हमका दे दिया, और जो ऐसे बचो का तू खाई ले, हाँ। तो जरका हम खाबो, ललका तू खाबू? हाँ। अच्छा, ऐसे न होए। कैसे? हम बढ़िया से हम खा ले, ओकरा जब हमार पेट भर जाए, ओकरा जब बचे तब तू खाऊ। हाँ, अगर बचबे न करे तो? देखा रे कितना लाल बा। कच्चा बा, हमें लागता। आन्हर यहू का आँखी मोतियाबिंद भा बा। एकदम लाल ना, जैसे लाल होए के चाही। हम खाब इतना। तो खा तू न के, तो का रोकत बा? खा। पातर के कही देता, तो एकदम राक्षसिन थोड़ी ना आई, हम ऐसे खाबे। ला पकड़ा ऊपर से। हाँ, ठीक। खा जल्दी। जल्दी से खा, और आ जाए लेबू भाई। माई के हमरे रहाई से ना हो, तड़फड़ाता ही हो, खा भी देऊ। ठीक बा? आराम से खाए पर तकलीफ लिपस्टिक ना छूटे, जाना कि नहीं? हम ना बिया हुआ कुछ ना निकालित, कुल खा लेल हम। तू राक्षस हा। आओ माई, आवा। हाँ। कहाँ गए, देखात ना आई है? वही घर में घुसरे होइहीं, और कहाँ होइहीं? घर में घुसरे होइहीं? अरे। का भा? हमार ई दुनो खिरबिंजिया रहा, का होइ गे वा? के लाए रहा खिरबिंजिये? अमाइन खरीदे रहे, एक खाए रहे, दूध धरे रहे, खाए बदे, हमका लागत उहे उठाई लइ गइन। जा देख का, घर में तो नाहीं लइके गई हैं, लइके गई तुरंते मांग के लइके आवा हमार। ठीक, देखा है का होता है हम। पूरा घरे में हेरे, ना देखात हैं, कतौ ना बाटेन। घरे में ना यही? नहीं। खिरबिंजी लइके हमका लागत कतौ चोराए पचराए खात होइहें दुनो मिली। बगिये में तो ना गया है पछोरवा? चला देखी जाए। चला। चला। जल्दी जल्दी खा भाई, माई आ जात लेबू। तू ही तो कुल अकेले खाई ना होता, हमें मौका ही ना देता खाई के। पकड़ा अच्छा। पकड़ा अच्छा। एक खा खत्म कर दे, एक जल्दी खाई हो। हाली हाली खा, कोई मशीन नहीं खा, जैसे मशीन खाए। या देख लिया। हे, हमार कुल खिरबिंजी खाए ले जात गए, देखता। और ये एक खाए खत्म कर दे, दूसरका चुकोई डावत है, बिना तीन ठे खाए हमार पेट नाहीं भरत रहा। ए, कबलुआ। ए भौजी, ए। ए, छोड़ हमार, छोड़। ये कहाँ? पकड़ते नहीं बैठा है ताई। के का पकड़ी? फालतू बात नहीं, माई तू कमाओ से खाना रे, तो अपने को खा तू। देखा, गुजर गुजर खाए डाया, हम तो एक ही खाए रहे, तू दोनों जने एक वो खाए डाया, ये खाए डाया। देखा, जब भी कुछ लावा तू, तू अकेले खा तू, हमका सब केहू देतू ना, ठीक बा? आज से मौका पाए, खाते ही चम्मच मंगा के घरे तू। ए, देखा, हमका कहते जो ना राक्षस भाई है ना, और अपना देखा कैसे खाते हैं भकर भकर। हम ऐसे ही खाई थी, जरने वाला जरते रहे, जलाना मेरा काम है। खाबा देवरू? खाबा? हम ना खाबे, हम अपन यही से ला, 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 ले काटा कटान, लेकिन एक शर्त पे, अपने माई के ही खमच देबा मजक तौ। नहीं, हम अपन हिस्से ली नहीं, ठीक बा? ना, हम ना खाब, तू सुबह खा, हम कुल चुआ आया हाथ गया है। ला हो। जैसे शैतान हो गइन, पायन ना यही, देखा। देखा था बेटवा? देखा, खात हम बात ना करी, पहले हम खा ले तो बात करब। और तो ससुर मेहर बसा हो गया है एकदम। हे, जौन पनिया चुअता है, उसको पोछा भैया। हम ना पोछब, अपन पोछ लो, सड़की में पोछ, तू काहे ना है? खराब भैया। हाँ, हमार ना खराब भैया। अब बताओ का बात है? अब बोला। बोला। का बोली, कुल तो नाश कर दिया खाए के हमार। हमसे खा ले ना? हाँ। अब जौन बचा उजरका ओकर नीचे, उजरका तू खा ले। अरे कुकुरऊ, तोका ना लाइक डंडा लागी मारे अब्बाई। हे, एक बार फिर दे दे माई प्रसाद। प्रसाद? हाँ, दे दे। कैसन प्रसाद रे? दे, ओ दे ही, दे दे। ए अम्मा, प्रसाद खाबू? नहीं, नहीं, हम जानते खाई तोर। ना। हे, प्रसाद। खात है। खाबू ना प्रसाद? अरे, तो खा लो। अब का मारत हुआ? प्रसाद दे। अरे। अब का मारत हुआ? कुल खाई जाओ हमार। धस गया है। भले धस गया, भले धस गया। प्रसाद और थोड़ा। अब तो का मारी थे दहिजरू क नाती। अब निकाला। अब निकारब। ए, हम धस गया है। धस गया, भले धस गया। अम्मा, निकाला। निपुर जाबू ना, तबे सही रहे हैं। तबे सही रहे हो। अरे, जैसे करनी वैसे भरनी। निहुर अम्मा। अरे माई रे। अम्मा, हमरे मंगलसूत्र। आय, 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 आय। ए, छोड़ा ना, ए, बेटवा, बेटवा, बचा रे। आय, आय, ए, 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 छोड़। आय, माई रे। छोड़ दियो, मैं चोक देब ये पेटवा में तोहरे। तो का हनुमान जी, फेंक दो हमारा हनुमान जी। ए, तेरा दे, दे, मारत बाप का। चुप, माई। दोनों जने नालायक हाथ गए एकदम से। अब भाई खा ले भाई, हम हटा। बोलबो अम्मा ज्यादा? अरे मर गया रे। ए मर गया रे। यार भैया, ए माई बचावा यार। माई को। माई को, ए, ए। हाथ हटा। रुका, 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 माई, माई को बचाओ। छोड़ दे। रुका, माई को बचाओ। अरे माई रे, हम तो मर गया भाई। रुका, बचा, रुक जा, रुक जा। हम तो मर गया भाई। माई बचाओ। अरे, नहीं, जरा नाती। ए, नहीं। ए, ए, हट जा यार। का रे? ये बचाओ ता तू। मर जाई यार। और बचाइए। नहीं रहत बचाओ। ए भाई, ए, ठीक है चला तू, चला। चल बेटवा। चला। न देख गाड़ो हनुमान जी कुल लेके चले गए। तू तो जल्दी जल्दी हबर हबर सपर सपर मार ले, हम कहाँ ज्यादा खा, हटा जुठारा के खाए। उठावा, थरिये चला घरे। हाँ, थरिये तू लेके चल बा, हम नाई, तू ज्यादा खाए यहाँ। हट, राक्षस हो गया, कबो आँखी ना देखे यहाँ। चला। राक्षस के बेटे, वो राक्षस ही होती है।